नैहर मा रहूं 10 बजे तक सुआयूं, ससुरे उठूं आधी रतिया मैं का करूं, सास दिए दुख बहुतै मैं का करूं। सास दुख दीना, देवर दुख दीना, सास दुख दीना, देवर दुख दीना। ननद बड़ी हरजाई मैं का करूं, सास बहुत दुख दी मैं का करूं। जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे हे दखिनहा, वही वाला, वही वाला देखत है बहिनी लीपे हैं तो वही काट डावत यहाँ कुल। तू कैसे ना जनात बाटे? अरे होई देखा जिज्जी, फुरे ना देखेन जिज्जी, माफ करियो। लिया यहरी आई गन, जौनी यार झुरखरान बाय थोरी। चारी बार तो लीप दे हऊ, कहाँ खड़ी होई हम? अरे तो यस कौन आफत आई गे जौन जिज्जी करत करत चली आई, तो कूदी परी यही हमरे लिपाए मा। अरे जिज्जी, हम कहत रहेन कि हमरे बुढ़ऊ जौन है गुस्सा के चला आए रहे, ही आए रहे का देखी हूँ? तोहरे घर के लीला अपरंपार बा दखिनहा, कहियो तोहार बूढ़ा भाग रहा थी गुस्साई के, और कहियो तोहार बुढ़ऊ। वनहू ना एकदम बुढ़ाई जाता, एकदम सठियाई गा है वनहू। जेतहरा तो भला है, लेकिन तोरे बुढ़वा ना भल बाय। काव करी जिज्जी, हमार करमो वैसे बाटे, जे दिन देखा वहे हमें फूंकत बाटे। एक जने सलोनी के पापा हैं, वो तो कुछ सुनबे नहीं करते, और एक जने हमार बुढ़वा, एक ठी बुढ़िया, बुढ़िया बुढ़वा, और एक ठी हमार देवरान, उनके सब जान ले मिलके हमका जब तक खाए ना लेंगे तब तक जान ले उनके सब पूरन न पड़े। काव करी जिज्जी, ना करी तो वो चार मनई हम इनका कहिए, जौन कहा बाय ना कि बड़का इनका चारी बार गत हुआ था, करे तबो गत और न करे तबो गत। उन्हीं का टोला मोहल्ला पड़ोसी समाज सब कहे, छोटके के केहू ना कहे, न बुढ़वा बुढ़िया के केहू गलती नहीं कहा रे। काव करी जिज्जी? तो कैसे रिसियाई गए तोहरे बुढ़ऊ? का भवा हा? अरे हमार जिज्जी कुछ भवा नहीं, जानत हो, गए रहन खेते, हुआँ से आएन देर होई गए, खाब बनावत रहेन, आ दोपहर नचाए 11 बजत रहा होई, 11:30 बारह। आ जानत हो उनके 9 बजे खाए का आदत बाटे, मान ले एक दिन देर होई गए तो एकदम मारे कचाही कह दी, कहन हाँ जौन है बाबू बैठा अबे जौन है लाग खान, लेकिन वतने में अउबी जाबी एकदम मार एकदम नाक मुँह लाल कइ के कहिन अब जाइत है, लिया तू बनावा खा, अब हम खाब ना, हम घरे रहब ना, फलाना धमाका। तो हम सोचेन जिज्जी जौन है तोरे निया गए होइहैं, उठा बैठा होइहैं भैया के साथे, बड़े जने के साथे। अब देखी तो यहू ना है ना, तो का करी हम बतावा, हमार कौन गलती बाटे? एक जनी उनका देवराना है, उनका कुछ कहबे ना करती नहीं। हम कहीं, हम कहाँ तक का मरी चारी बारी, आखिर हमारो तो जीव बाटे। का बताई दखिनहा, है तोहार बुढ़ऊ, अगर हमार बुढ़ऊ होते ना, तो इनका हम हिज्जा कटोक जौन है 4-5 दिन हम खाब नवे देत। और जेका जौन कहा है खुद कहता है, है नहीं तो घरे दुआरे केहू रीत ना जानते, बस खाली जौन है यहरी वहरी चार गाला बतला के कही दियो, उनके बुढ़ऊ ऐसा है, उनके बूढ़ा ऐसी है। लेकिन जब मनई कहा बाय ना कि घर के मार दहिजरे जाने, वह हाल बाय। जाओ दखिनहा तू, जहाँ होइहैं अइहैं, ठीक है। वैसे हम देखेन तो नाही यारी, जब अइहैं तो हम बताई देत तोका फोन करके। जा तू घरे, परेशान ना हुआ। ठीक है जिज्जी, जाइत है, तू कहती है तो। अबे हम सुबह खाए पिए नहीं है ना, नहीं कही अरे बहिरियान रहन है। तो जिज्जी आज किस तू लिपना उपना छोड़े हऊ? का भैया चूल्हो लो फूट गया का आइया? अरे हमार बहिनी दखिनहा, का बताई, ये जानत हऊ, एकदम उखड़ गया रहा चूल्हा उल्हा जौन है, एकदम फूट गया रहा है। कहिए बहुत दिन के होइ गया चूल्हा, एकदम फूल फूल के जौन है, एकदम निखरहर होइ गया रहा। यही पनिया निया बरसत है ना, यही आग पनिया भरत है। हमारे कुल्ले खंता खंती होइ गया रहा, अरिया बगल एकदम खरपिल्ला खरपिल्ला दिखात रहा। तो जौन है, इनके गुड़िया के पापा से कहेन कि जौन है, लाए के चार खेम माटी यहीं फेंक दियो, और हम लीप लाप के एका सही तो के बराबर कर दी। हाँ, नहीं तो एकदम ना बनावत बने, ना बैठत उठत बने। अब देखत ही, अब नीक के जौन है लीप दी थे, अभी जब सुखाए तो ओकरे बाद जौन है गोबर ओबर लाए के तब लीपब बढ़िया से। का करी, तो हमरे सुनाइए नाही बाटे, ना एको काम गुड़िया सुने, और ना जौन है बूढ़ा तो जनबे करत ही, उनके तो करथने का हम बताई बहिनी, बस मन के मर्जी है। हाँ, नहीं तो एकदम जीव जरे का बाटे। केहू सुनवैया नहीं ना। आज दसम दिन से जौन है इनके ऊपर हम गुस्सात रहने कि लाग दे दियो मटिया, लाग दे दियो। अब का करी हम, थोड़ो जौन है कई पाऊ भी माटी वाटी वाला काम ढोए पाऊ। अब जानत हो दहिया से भारी है ना, एक तो ये इतना कई ली थे बहिनी बहुत ही बाटे। जान लिया हमरे जीव का नरकई बाटे चारी बार। सब आपन जीव लइके छोड़ावत है, हमहिन बाझी रही थी। जाए द जिज्जी, काव करबू, जानत हऊ, जब तक मनई जिंदा रहत है, जब तक धरती बाटे, तब तक घर गृहस्थी कई माया छोड़त वड़त नाही। इहे हाल तो हमरो बाटे। तू तो लीपी लिहू, अबहीं हम तो जौन है अबहीं कुछ करबो नाई किही हन। खेतन बारी से फुर्सत नाहीं मिलते। अब जब खेते बारी से फुर्सत पाई तो यहरी बुढ़वा बुढ़िया के के हम देखी, के के ना देखी। दुइ ठी के धारे यहाँ है, उन्हीं के मुँह देख के जीत हन, नहीं तो अब तक हम मर खप गए होतेन कहिए ना। का करबू बहिनी, उहे कहत हन कि जौन है नैहरे मनई एतना सुख का आवा, इहे ससुरे मा आइके जौन है ऐसे एक एक चीज समाचा, एक एक चीज सोचा, एक एक चीज संवारा, तब वो गिनती नाही होत, चाहे जितना टहल कइ लिया। अच्छा जिज्जी, ठीक बा, देर होत बा, हम चलित हन, ठीक है जिज्जी, अब फिर मुलाकात होए बादी मा। ठीक बा बहिन, देखी ना चला, हमहू जौन है एका थोड़ी चिकनाई ली और देखी जौन है एका सपार के चली बहिनी, हमहू खाई पी बहिनी, खाए पिए ना है। ठीक बा जिज्जी।